चलो दादा, माँजि धोए बार, अब चली बाहर लपटी आई। का भा हो कोयली दीदी, अरे का सोचानी हो? तुहे तो देखे जान पड़ता जैसे कुछ सोचत ही दादा। का करी रे मुइली, सोचे वाली बतिया है तो सोचब नाई रे बउरहिया। का भा, जीजा कुछ कहिन है का? अब हत तेरी के, तोरे जीजा के हिम्मत है, हमें कुछ कह दिहैं? ओ कोई बात नाई है रे मुइली, बात कुछ और है। तो एकदम माटी के माऊ है, तोका तो कोनो टेंशन रहत नाई, बस वह माजब, धोई, बारब, टारब, इहे कुल तोरे देखात है। और तो दुनियादारी से तोका मतलबे नाई है कि कुछ हमरे घर तहूँ सोच बैठ कर। हम बाऊ नाई सोचित वोचित, सोचब तो मरे छुट्टी पाए जाने कि नाई। एक ठो कान का कहावत कहा है, चिंता चिता के समान हुआ तो चिता तक पहुँचाई देत है चिंता करत करत। सनकहिया, उ कुल मेर चिंता करी था का? हे कोयली दीदी, तू यह बर्तनवा कुल सेट से भर दियो ना, हम ले जाई, उठा उठा ले जाई, रसोइया में धई दी। अच्छा, हम अरगरी पर उतना कपड़ा फींचे धोए रहन, झुरवाई के उतारे न, डब्बा पूरा गत्ता भरे है, तुम्हें बोलाए रहन कि चल कपड़ा उतरवाई दे। हम तो एक ठो गत्ता अनवास लिए बाटी, यही में भर ली थर गनी उतारे उतारे झोर कपड़ा। एक काम के पीछे चार मनई चाहे लू लागा। अरे यहीं बैठी हो तब कही था, ना बैठी रहती तो ना कही। अच्छा सुनो, ज्यादा तुर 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 करो ना, जानियो, नहीं तो ऐसने जगह आज माजे बैठी हूँ, घर हूँ नहीं हूँ। अब टोला मोहल्ला मनई सुन ले तो यह कहिहैं अक्का घर में इनका माई दादा बियाह दिया, दोनों बहनी हरदम कर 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 लड़ाई। घर का मनई तो जनता है लड़ा जात है दोनों जनी हरदम, बाहरों मनई ना जाना। अरे तो अपने तो खोदत हूँ। हम खोदी था। का बे जौन सोचत रहो टेंशन तोहार लागत है दूर होई गए। कुछ ना दूर होई गए, सोच सोच मरी था। हे बाऊ, तुहुक दयु बेटवा दिया, अमुक दयु बेटवा दिया। सकठियो है, भूखहू खाए निराजल। अरे नास नहीं का, वही कुल का तो टेंशन है रे। मने बतावी कि तिलवा गंजी त्योहार ही नाई नइहरे से आई रे। दुई बहिन का एक घर में दादा माई भेज दिया है, और जो कहूँ रे तोर अलगे बियाह करे हुआ था, हमार अलगे करे हुआ था, तब कवन दशा हुआ था? हाँ? एक दाई मोटरसाइकिल में पेट्रोल डारे हो, दोनों बहिन का तिलवा गंजी दई का चला जाए, और हुआँ दुई ठाई पेट्रोल खर्चा हुआ, तब कैसे का हुआ? यहाँ एक जगह ना दे पावत हाँ। ई टेंशन में मरत हो। तो मने ई टेंशन में कम है का? बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, देखत हो, उनके लोग पतोह वाली होई गई, तो उनके लोग के नैहरे सब ही तिलगंजी कुल आवा करत है त्योहारी। अब तू तो ना जौन मनई हो, तुम्हें कोनो टेंशन है ना, हम तो सोच सोच मरी था। हाँ कोयली दीदी सही कहो, जब तू कहो तो हमरो अकिलिया पसरा। अब कहूँ हमार अंते बियाह भवत, तोहार अंते भय होत, तब कवन दशा होत। ई तो कहो कि एक्के जगही दिया के रहत, जौन आटा जूरत 2-3 किलो तिल दई देता, और गंजी दई देता, भेली दई देता, वही में जानो दोनों बहिन का पूरा त्योहारी होई गए। और हमें अलगे देता, तुम्हारे अलगे देता, तो और खर्चा परत। एक्के जगही लावे खाए। वह तो हमहू कही थे, अभी छोटकी बियाहो नाई अपने भा है, हमरा ही दुइये बहिनी ले तो है। और आखिर अलगे अलगे दोनों मिलन के भा होत तो चलो कहा जात कि ए बप्पा, ए अम्मा, रहा दियो, कहाँ कहाँ दौड़ाइबू भावन का। और जब एक घर में भाट है दोनों मिलन का, यही कटे मरे कत्ती, तो नाई लइका आवत रहते हो। हे दीदी, अपने घर का मनई बहुत खतरनाक है। अभी चुपाई मारे हैं, बाद में सुनाई है, मूड़ा दादा के इनके जनी नैहरे सही नहीं किया। अब्बे देखे बस संझा भरे में जब बांध जाई तो देखे तमाशा वहीं सुनावल होई। हम तो कही था ना रे मुइली कि लाओ ना फोन लगाई का और माई दादा के गरियाई। हे दीदी, हम तो कही थे कि गरियावे से नीक है ना, आओ चलो चली नैहर में चल के वरहन दई आवा जा पेट भर, और जितना पावा जाई उतना बक्का जाई। हे हाँ रे मुइली, ते तो हमहू ज्यादा होशियार है रे। लेकिन तो हे मुइली, कौने बहाना निकरा जाई घरा में से रे? सब अब कहिए त्योहार है दादा, कहाँ जाती भूखल पियासल? अरे सुनो दीदी, बताई दी, बर्तनवा वर्तनवा चलो धइया आवा जाए, और खाना पानी बनाए के घर भरे का चलो खुश कइ दिया जाए। ओकरे बाद झूठो कह दियो मूड़ पिरात है, जाई थे डॉक्टर का देखावो, पहुँच जाओ नैहरे। भग बहुरैया, ये कुल बहाना कह के दाएं और नैहरे दबा गए रहा। होश है कि नाई तोरे? हर घड़ी ये बहाना करबू। हे दीदी, तो चल कह दिया जाए ना कि हमरे अम्मा बाची ही, अचानक हार्ट अटैक के उनके झटका आई गए। वैक्सीनिया दुई वाला, तीन वाला कुल लगवा लिया रही कोरोना वाला, यही हमारा हार्ट अटैक के झटका आवत है। ये हाँ रे मुइली, ई बहाना सबसे अच्छा है रे। चल अब घर भर मिलकर खाना पानी बनइहे, वहीं लाग लपटियान रहा जाए, बैठी रहा जाए हमरे लोग। ओकरे बाद कह दिया जाए कि आज हमरे लोग के नैहरे से फोन आए रहा, और कह नाई पाए थे, डर लागत है, और हमरे अम्मा बाची एकदम उनका इससे तबीयत खराब होइगा, सिनवा उनवा पिरात है। हाँ, तब अब घर में जितना मेहरारू है, केहू ना केहू तो दया लगबे करी, तो कहिए जाओ बच्चा देखिए आओ। हे मुइली, सबे सोची रही कि त्योहार मुड़े पर कहाँ जाती। सुन, हम बताई दी, कह दिया जाए कि जैसे जाब 1 घंटा में देख कर चली आई। तब और का, सजवक तिलवा गंजी सबके साथे कुल बनावे के रही, भूखी प्यासी चली अइबे करा। तो चला ना, चलते जा बर्तन वर्तन धर ले और चल जल्दी जल्दी कुल उजवास पानी कई का। आवाज सुनी तो मझिलकी काकी बनाई है खाना रिया, और उन्हीं बगले बैठी रहा जाई और हाथ गोड़ हिलावा जाई हमरे लोग। ओकरे बाद बात का बात माई से बात आए पड़ी, बस कह के निकल दिया जाए। हाँ दीदी, वहाँ चली का माई दादा के करम नाई छोड़ा जाए, जौन अपने जीता भी न तिलवा न गंजी न भेली। ओ भाई, वो भौजइयो बहुत राक्षस हैं, उनके लोग का नाई कहे चाही त्योहारी दइया। ई हमरे लोग का नाक कटत है। अरे, लागत है पानी पी पी यही नला में से एक गिलास भर ली और पी पी सरापी, आटी नाई नैहरों मनइन के चाहे जौन हुआ। अरे बहुरैया, कुल ही कह देवे, चल वहीं माई दादा जौने पावा जाई तौने कहा जाई, चाहे हिला के सही सही हटियो के जब मरिया कौनो गम मनाई। देर ना करो कोयली दीदी, चलो तू अपन कपड़ा कुपड़ी लइ जाओ, टांगो टूंगो, हम लइ जाई बर्तन धई आई। हाँ, हाँ, उठित है। हाँ, हाँ, आज ये हमरे मन का काम तोहरे लोग करत ही हो। जवन चीज आज दसवारन से खाए मन कहत रहा, उहे चीज अनवासू। अरे अम्मा, ये जान लो, कोयली मुइली दोनों बहनियां लपटिया पीस डारी हैं चाउर साउर, तब बन गया ना, जस बनत तस तलिए माई जानती। अरे करे कोयली मुइली, ए न तो ये, अरे ई खुद्दी उद्दी धोए झुरवाए रहे कि चौरे पीस डारी बिना धोए में तो नन रे। हाँ, तो नरन के ऊपर हमें कम विश्वास है। अब तू बूढ़ा जिंदगी भर फुहरिया जानबू। हाँ, अब गोहूँ के साथे घुन पीस जात है। कोयली दीदी का फुहर में गिनती रहा तो उन्हीं में हमहूँ जोड़े ले लू। हे मुइला दाई, चुपाई मारे बैठी रहता है, फुहरी में गिनती रहा। मोबाइल रहलू माछी चाहे हलिन जाए, अनेक फुहरी फुहरी करत ही। ए, अरे तोहरे तीनों, उन्हन दोनों के संभारे हो रे। देखो लड़ा वड़ा ना पहिया ना, एक दूसरे के ऊपर आगे उलचली हैं। ए अम्मा, रह गया है सुपेलवा मैया, चौरा वाला, और दखिनहिया सान दियो, दलियो बचा है, चार घान और बन जाए, कि वतना बन गया काम भरे रह दी। अरे तो पिसल का दलिया का करबू? अरे अम्मा, हम ही कहन कि कराही तेल नांग ना हुआ, बारा छान डारिए से ग्वाला ग्वाला। हाँ, खाना के साथे चच्चटू सब ले ली। दलिया भात खाली अम्मा बना है, ये फरवा बना है, तो हम कहन तरकारी बना ना है, तो ऐसे गोल गोल बरियावा रही तो कई उठी तो ना वही दलिया भात के सथवा मनई काट काट वह खाई ली तरकारी कौजी। अरे कहो मने घर का आलू तैयार है और तोरे लोग तरकारी नहीं बनैबो, बारा दाली भात के साथे काटी काटी सब खाई ली। अरे अम्मा, ऐसे सूखा बरा रही, सूखा दहिया नाई बोरा रही। अरे ई कह दो कि सब जनी कसकित भरा है खाली, इतना इतना जनी हो, 4 किलो आलू नाई बोक पावत ही। नाई मन है तोहरे लोग का, तो वही में चार ठो आलू नाई दियो, हम बुढ़वा भरे चोखा कह दियो। हाँ, दाल भात भरता खा लेबो, या फरवा खा लेबो। अब अम्मा बरियावा? अरे मने बरियावा कहूँ जहर हुआ, वो धर दियो थरियो में तो वो खा लेब। बुढ़िया ददाओ नाई गिरत नहीं मुइली। चुप रहो ना, सुन लिया। का रे कोयली न तो हिया, ऐसन बैठी है जैसे जान पर तोरे दिना न कहा रे। अरे दादा, ई सही अम्मा कहा थी। हाँ दादा। अरे ओकर पिठिया उठिया अकड़ा होई तब बस बैठी। एन्ने बूढ़ा तो ये गोरई। एन्ने जो छगड़ियन बकरियन के सलियन दुई ठू दियो तो खुश रहे हैं। इतना कुल बियले हो, भरे हो, करे हो तो पीठ नहीं अकड़ा था। अरे होने कह दियो का जला छिटका है, कट्टी ब्लाउज पहिने। मने आँच किनारे बैठी बाटी, स्वेटर साल पहिन ली जरी जाई का, आँच नहीं लागत है। अच्छा ठीक है दादा, करो धरो तोहरे लोग, हम जात हई, वहीं बुढ़ऊ के साथे बैठी रहा, वहीं लइया, वहीं खा ले दोनों जने। हाँ। बुढ़िया बहुत खतरनाक ही है, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। अरे अपने जमाने में तोहरे लोग कैसे बर्दाश्त करत रही, अपना बुढ़ऊ के साथ ना छोड़ती। हमरे लोग जवान जुहान है, हम मोइली जात अपने भतारे के साथे खात रही थे, देख लेती तो मुंह बिचकावत ही। अरे तो हमरे लोग का देखो कि हमरे लोग अपने सास के साथे कैसे चलत रहा। अरे तो तोरे लोग का सासू में तोरे लोग सास के कसमा रहो, हमहू मुइली काहे रही। हमरे लोग का तो अजिया सासू, हमरे लोग तो नतुआ हो गई, नतुआ हतुआ है और दुलारी रही। हाँ, हाँ, नतुआ हुआ तो मुड़वा, अरे तनी चुप रहो, अद्द जद्द ना बोलो। काहे जैसे अद्द जद्द बोला जाइत है, ते बहुत नीक बोला था का? हे मुइली, अरे बताओ रे अपने नैहर बतिया, बताए के बहनवा मार के निकल गए। नहीं तो बौरा है, पहिया कोई पर से खाम लगा दी हमरे लोग का जानियो। हे हाँ, हम भुला गए रहन। हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमरे नैहरे से थी फोन आए रहा, हमरे माई बड़े जोर तबीयत खराब है। दहिने वरिया की बाएं वरिया, जौने वरिया दिला हुआ था, वो धड़का था। ये दादा, ई तो हार्टिया वाला प्रॉब्लम देखात है। दादा, कहत कि दिला उला बगलिया धड़के तो जान लिया कि हार्टिया का प्रॉब्लम रहत है। तो तोरे इतना सुनी का चुपाई मारे हंसी हंसी खाना पानी बनवावती हो रिया। आ जीजी, हम होई दादा, इतना सुनी तुम्हार जियरा ना लागत। अरे जीजी, अब तक हम ना आओ देखित ना ताओ, बूढ़े से पूछ निकर दीत। सभाई निकर दिया दादा। हम्मे लागत है तब्बे तिलौआ गंजिया ना आई, असो तहार भाई लाए। हाँ, होई सकत है दुई तीन रोज से सिनवा पिरात रहा। कब फोनवा आए रहा? हाय रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तीन चार दिन से हमरे भौजी बतावत रही कि बहनी हो फोनवा अम्मा कहाँ कह दियो, कह दियो। तो बहनी यही कुल मा बाजना नाई मौका मिलत रहा, तो आज बताई था। तब वही तो यसो तिहरिये पिछड़ा है। जियरा लागत नाई रहा, वकील तो कहा कि करा धरा लिया जा, कुल नाई होई कि बहाना। हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, ना होती तो हमहू कोयली दीदी चली जाइत, एक डेढ़ घंटा रहित, देख सुन के मिलके आइ जाइत टाइम से, कहूँ ज्यादा दूर तो है नाई। आ दादा, ज्यादा दूर कहाँ है? अब वही रोटे पहिया जात, वहीं तहार गाँव झलकत है। खेते को चली जा, दुई खेत और ना हो तो तहार गाँव हुआ। हे, तो ऐसन करो ना, ना हो जा तो धन तैयार वैयार हो जा, निकल जब आओ। हाँ दादा, अब के जमाना में कब के, केकर पराना नाथ निकल जा, कौनो ना है, गाड़ी घोड़ा छूटत है। ऐसन ना हुआ दादा, कुछ जिए जागा, अभी उनका बिटिया बाकी बा। जा, तोहरे लोगी अम्मा से पूछ लियो। बा, खूब बुढ़िया से नाहीं पूछला, खबर बुढ़िया कही कि त्योहार मोड़े फायो जाती हो, संजग तिल उल बान्हे, खबर दुनिया बम्मर करी हो। अरे दादा, कस घूर की सम्मा हो। अरे, तनी भर बूढ़ पुराने पूछ ले, तनी ना यूं ही जतना जानत ही। हमरे लोग के सास में दादा, हमरे लोग जानी था। तनी भर जो ऐसो ऐसो बोलू देनी तो पछताए नहीं कि अपने पतोहियन का ना को कहन। अरे तो पतोहियन के दाई पछतात है, ना तोहियन के दाई ना पछताती। हम हुआ कोयली दीदी कुछ बोल दी, जुरते जरी मरत ही। अरे तो तोहरे लोग भाई अब नाई तोहरे लोग मने भावती बाबू, और का? हाँ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तोहरे लोग दाँत चियार चियार हँसत, हमार करेजा उलरत है। अब एतना हमरे लोग कइ दिहन, परोस खाइ लियो, जाई तैयार होइके निकरि जाई। यही में से थोड़े फरवा बाँध दियो, मूली रहिया खात चली जा, घरे खावे यहाँ तो देर होई। अरे ये मोरी मैया, फरवा बाँध दी रहिया खात चली जाइए, निहाय थी अरे। आ दादा का फरवा बाँध दे रहिया खात चली जाबू, यहीं दुइ दुइ ठौरा खाइ लो चली जाओ, अइसन कउनो वस होत तब तक फोन आए होत। हाँ, उहे तक अब सिनवा उनवा पिरात होई, तो आराम से खाए पी के जाओ। नाही बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, खाब ना, पन्नी में बाँध रहिया, हमहू दीदी बतुआत बतुआत खात चली जाना, और देर होई, और से लौटहू खसौ के रे, रुकब ना हमरे लोग। हाँ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, त्योहार परिवार में मनाई यही। अच्छा जाओ, जाओ तोरे लोग झट से तैयार हो। दखिनहिया, एक ठो पन्नी ले आ रे, दोनों मिलके फरवा बाँध दे, एक ठो बोतल में पानी। अब दे देली है ना, खात चली जाइए कुल। अब जब सरक जाई हमरे वक्त तो खात चली जाए दादा, हमरे तो नाई सरकी रही, हम खात जाई। हाँ, हाँ, जान पर वन्नन से तू कम माई हो, नाई सरकी तोहरे। गबर गबर राई भर जो बजारे जाए लगो तो सबके खेते गुदरी तूरी तूरी मुँह में नावा करे, ये बात आवत है बगलन से। यहाँ बहरा बैठत का गबर गबर तूरी तूरी खाल करे नहीं तो राही चलत कटे कह दी। जा, जा रे है, कोइली मुली जा, तोहरे तैयार हो जा। जा, जीजा समा गन्हवाए देलू कह के मिनट में। चलो हो, परमिशन मिल गया हो, बुढ़िया से तनी भर पूछ लिया, खनी कर दियो। हाँ। अरे, हाय रे, हे रे, हमारा बहिनी, ई का हमारा बच्चा, त्योहारवा मुड़वा फटोरे लोग, ई अचक्के में कैसे आयु पुतवा? चला, चला, चला बहिनी, घर मा चला, पानी धानी पियो। अम्मा चुप है रहे, कब बता दिया थे, गड़रिया पित्त मारी का हई, अब बस मुँह सद्दे जद्दे निकरी। हाँ। ई का रे बहिनी, कुछ समझ में ना आई, तोरे दोनों बहिनी है। का रे बहिनी? अरे बच्चा, आयु तो आयु, चलो कौनो बात नहीं, केकर बिटिया नहीं, नहीं रे आती, चलो पानी पियो, धानी पियो, तोरे भौजाई से कही चाह वाह धरे। धरे रहो अपना चाह, राही मामू मुली फरा खात पानी पियत चली आना। कहाँ गए पुतऊ तहार, और पप्पा कहाँ गए? अरे अब्बा कह दिए, खेते खरियाने है बहिनी, बड़ा काम है शायद। अरे बहिनी, बहुत जगह देखी था दादा, एक घर में दुई बहिन बे उठत ही तो एक दूसरे से बोलती नहीं, तोरे दोनों में तना जमा था। काहे नहीं लड़ी था कोनो तू देखा आवेली? लड़ लिया जाता तो 15-15 दिन एक दूसरे के नहीं बोलावा जात। बकिल तो कब कब या फैजावा जात है। हे कोइली दीदी, पहले काम का बात करो। चल हमारा बच्चा लोग चलो, कपड़ा लत्ता ना आइला हो कहो बहिनी। यार है आई का? अच्छा चलो कोनो बात ना, अपने भौजाई के पहिन लो, चलो मैक्सी, दोनों जने के ठौरा मैक्सी पहिन लो उनका। हिया नैहर ना करे आई। ना इतना टाइम है, त्योहार का दिन है, हमरे लोग अपने घरे त्योहार मनाए कि हिया नैहर करब। तो बच्चा कुछ समझित ना है, बात का है? अरे करे अम्मा तो एकदम से हुआ है, ये मने त्योहारवा मुड़े पर, ई नहीं सोचे, ई काहे नहीं त्योहारिया दिया सौरिया? हमरे घर में सबके त्योहारी 8 दिन पहले आ जाता, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, कोई सास वागन तो उनके लोग के नैहरे से आ जाता। यहाँ अगोरत अगोरत पाँच करके जब मुड़े पाता हूँ, मुली भगन बहाना मार के। वहाँ कहीं कहीं आवाज है कि महतारी हमारा आवाची, उनका सीना पिराता, हार्ट का झटका आवत है, 3 दिन कोरोना वैक्सीन लगवा रही मारा। अरे मोरी मैया, दादा रे दादा, सरस्वती का तो सरस्वती वास करत ही, जबनिया तो सही होई जात है। कहूँ ऐसा ना हो अगर ये तोरे जबनिया सरस्वती बैठी रही हुआ। दादा हमारा तू नरक कह दिया, हम सही सही मरी जा, हमार घर ही बिलाई जाई। अम्मा तुम्हें अपने घर की चिंता है, हमरे लोग का ना है। हमारा बहिनी खड़े खड़े, चल चल घर में चल ही, कत्तई नहीं जाबे, यही बाहरे बतवाए को ही निकर दे मामू मुली। अब बतवाए ना आया है। अरे हमारा बच्चा वरहन देवे आयो। यही तोरे बप्पस कहे रहन हम कि तनिक दूरे बियाह हो। यही मुड़े बियाह तोरे दुजनी कई दिन हुआ पैदल चल दियो। तनिक दूरे होतू तो एक दाई सोचब मजबूर हो जातू, पहुंचबे न करतू। हाँ, हाँ, उहे भर बकिए रहा। एक घर में दुजनी का बांटे रहू और अभी विचार रहा कि दूरे कहूँ बियाह होइत। अम्मा रे एकदम अत्ती होई रहा तब चलन है का जान ले। हुआ सबका तिवारी आई गए। अब तिल उल झुरवाई के, माली के, मसाली के, वकर बकला वकला, अब फटक फुटुक के, यली बेली फुअरी के पूरा तिवारी तैयारी है, खाली बांधे भर है। और यहाँ हमरे लोग के नैहरे सही बन किया, घर में अब ही ना, अब की ऐसा केहू नहीं पूछी कि तोरे के तिला है कि नहीं है। जैसे तिवारवा खत्म हुआ तैसे सब पूछती कि काहे नहीं तोरे के सब किया तिवारी। हम तो कही थे, देही नहीं रहा तो 1-2 साल काहे शुरुआत करी, शुरुए से सोझा कह दे होती हमरे नहीं रहा था, तो हमरे लोग अपने घरे बहाना मार दी कि हमरे यहाँ नहीं रहा था। अब 1 साल, 2 साल, तीती, तीती दे दिया, अब देता है नहीं। अरे हे बहनी, मूड़ा ना खाओ दादा, हम आजे भेजवावे वाली रहन बेटा, वो चलो चाहे धर्म धरा दिखाई दी। अब तहार भाई निकरे वाला रहा, बुसटिया छटवाए रहा अपने दुल्हनिया से ती, और कहिस परिया से मार दियो, हम अब बहनियन के यहाँ लइका पहुँची था, तो लइटिए ना आया। 2 घंटा भर गोरिस लाइट ना, अब तक तोहरे लोग घर ही रहती हो बेटा, वो पहुँच जात लइका। अरे बच्चा का 8 रोज पहले केहू का होता, केहू वही दिन पहुँच जाता ना, मौके पाए कहूँ पहुँच पावत तो वही दिन जात है। देखे मुइली, देखे, देख, जब आए गवा गवा रहन दिया तो कहती है, "भाई, आ जाए लड़कवा लेके जाबे रहा।" अच्छा, कुल बात छोड़, पहले बताओ, बप्पा कहाँ है? बप्पा, बप्पा के करम नाई छोड़, पैदा करे के दाई रहे। अरे बहिनी, बप्पा जीव का नाटक दादा, आधे जीव का मनई है। हमरे करिया जा खाओ बच्चा, हम खड़ी होकर नचवाई थे, बाप के करिया जा ना खाओ। हाँ, जान परत है संसार में तोहरे ही दुई जनी एक ठो बिटिया हुई है। कान केतना बिटिया बेटा रही, बियाह होई जात है, माय दादा तिवारी ना पठे पौधा तो ऐसा का नहीं हरे चली आवत है लड़े। मस्त चली आई वरहन दिया। इज्जत का सवाल है तब वरहन दिया आन, हाँ। तो कह दिए होती कहूँ अकेला दुकेला का पूछा वाला ना रहत हमरे लोग का। 40 परिवार में नहीं भाट यहाँ तब ना आई। अब ऐसा ना अम्मा भेजवाइबो ना करो तू। हमरे लोग बहाना मारिया है कि अम्मा हमरे दिल का धड़का पकड़त बा, कब हार्ट अटैक हो जा, पुट जा, कौनो पता नहीं है। अब भाई जाई थे 1.5 घंटा के अंदर देख के चली आई थे। अब वरहन देवे आ रहन, यसो का तिल धरे रहो, अगले साल भेजवा दियो। हाँ, अब एसो बेरामी के बहाना मारे है तोहरे, अब एसो तू आपन बचाए लियो। हाँ तेरी के, 1000-1500 में मरी जाई था। हम अब्बा बेटवा आवा भेजवाई था। हो देख रे मोइली तो हमरे लोग का पोल पट्टी खोल दी है अरे। हमरे लोग कहे का ना तू मरत हो बेरामी माई तू है, हेंगाई लिया जात ही तो तू भेजवाइबू भैवा से। अरे हमार बच्चा लोग, माफी दियो दादा, अब 8 रोज 9 रोज पहले में भेजवा दिया करब और का करी। अरे बहिनी, अभी चौरहवा कोनो दूर नाई है, अब भेली गंजी तिल कुल लई जाई, अब तहार भाई दई दिए। एह देखो, अभी तक कहत रही बहिनी हो खरीद के घर में धरा है, चलो देख लियो। अरे कहा तो डर नाई लागत तोरे रे अम्मा। अब हमहू मोइली तो कहना दुआरे पर से लौट जा। और जो कहूँ अब देख कह दी हाँ चलो दिखाओ, तो मुँह बनी जाता है। अरे बच्चा तो का करी, रिसिया कैसे शांत करे का तोरे लोग का कि नाई करे खा। नाई, अब कतई ना भेजवायो। अब भेजवा देबू तो का कहबो हमरे लोग? अरे तो हम महतारी हुई, हम बोले दउन देती हूँ। पहले जौन सिखाई पढ़ाई वैसे जाओ कह दियो। हाँ, का कह दे बताओ ही। कह दियो कि कुछ 9-10 का अम्मा तबियतिया मा फर्क रहा और त्योहारी सामान खरीदे धरे रही। अब आ जाए भैवा लइका अइबे रहा। तो जब हमरे लोग पहुँची गए ना, तो अम्मा कही कि ये हमार बहिनी सथमे लिहे जाओ। अब आइ गहू जब बच्चा यहाँ तक, तब तोहरे लोग कह दियो हमरे लोग कहन कि अब हमरे लोग का लाद लूद के लई जाई, हाथ पे आए लागी। अब भैवा आई तो वही का आवे दियो। ऐसा कुल कह दियो बच्चा। जानत ही दीदी, हम तो कही था ना कि आवे दो भैवा के लइका, लइका जब चली तो इज्जत रह जाई जानियो, नाहीं तो बाद में बड़की माई मझिलकी काकी, छोटकी काकी, अहो जौन बुढ़िया टुढ़िया बा, जानियो, कुल मिली बहुत सुनइहैं, उनइहैं बाद में मूड़ा धर धर। और जैसा अम्मा कहा थी चलो वैसा कह दिया जाए। और संझा का अपन अपने लोग का गंजी वंजी मिला के वही मुसिन उठी, अपने लोग का भेली वेली फोर फार वही बनी बनी जाई, हमरे लोग का इज्जत रह जाई जानियो, जौन कही तौन मानो। अच्छा तो ठीक है, चलो हर मुँह कर, कनो फूंकत है तब से। तो ठीक है रे अम्मा, पठाई दिए भाई। हाँ बच्चा, चलो सोहदंदी मनई होई गई। अब दिमाग उमाग नाई ठौरी रहत बच्चा, त्योहार उहार कुल भुलाए जाल करत है कि त्योहार है। अब बड़ा भाग दो, टेंशन भरा जिंदगी होई गया बच्चा, यही मारा ना याद रहा। अब चलो घर में पानी धानी पियो तब जाओ। नहीं रे अम्मा, खट्टी डकार आवत है, फरवा बड़की माई हमरे यहाँ ढेर बांध दिए रही ना, हमरे बूढ़ा लोग खात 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 हुल्ली आवे लाग, लेकिन बहावा ना आएगा, खा लिया था पूरा। अब अम्मा रहे दे, पानी वानी चाहवा ना बनवा, हमरे लोग का चलाई दे रही है, त्योहार के दौर है, बहुत काम है घर में। हाँ, लेकिन चली थम्मा भेजवा दिए, भुलाए ना जतन से कुल चीज। हाँ, हाँ, चलो। अब भला नाई होश रही दादा, जिंदगी भर होश रही। चलो हो दीदी। हाँ, चलो। बताओ, अभी अपने लोग के कोहड़ा बुआवा है, वैसा हरियर है पकहू नाई जाना। और देखा कोइली मुइली नैहरे से आई के कोहड़ा इनका भाई लइके, आ जौन लाल का पाका, हब भेली नाई का पागल। हमें तो लागत है ना, अंकी गए रही हंसवावे तब पाई है। यह लियो, देखो बड़की माई मझिलकी काकी, छोटकी काकी, देखो ही, देख ले दतुला बुआ के, ऐसा है इनका जबान रास है। दाँत चियारे है, यह कुल मेर बोले ही, मने हम हंसवावे गए रहन, अपने माई देखे गए रहन। देखत ही भौजी ला, अरे मजाको नाई करे देत कोइली। अरे तो मजाक करे कोनो ऊ होत है, ऐसे कहे चाही कि गए रही हंसवावे तब पाई है। जैसे अपना बरो मान नैहर मारे के अपने माई हंसवावत ही। अरे हे कोइली, अरे तनी कोनो जरूरी है कि जतना कहे उतना दोहरा? बुआ लागे ससुरे में है वो अपने टपर टपर सबका जवाब। बुअन उअन का और जवाब दे, चाहे जरूरत से ज्यादा खतरनाक होती, काहे से कि वो अपने भयो भौजाई कितना होती। अच्छा चलो दादा, छोड़ो मजाक वजाक, अब बानी बूंदी भा है, अब चलो पूजा पाठ की तैयारी करो, कुल सर सामान जुहाओ। हे, अब पूजवा वाला गंजिया उसिन गा कि नाई? हे हाँ बड़की माई, पूजवा करे वाला गंजिया उसिनी नाई गा। आई जो कच्चे पूज लिया जाई। क्यों जनी बुढ़िया से बतायो ना बस। मने तहार सगलकिन बुढ़ियन हमरे ही लोग हई बैठी, हमरे लोग का ना डराई तो बुढ़ियन से ना बता। अरे वह अजिया सास लोग ना जाने और का। खाली अजिया सास लोग से डर है, अपने सास लोग से ना डराती। बोला, ये चलिए भूज ली पूजवा वाला गंजिया। अरे मोरी मैया, देखा थी जीजी बोलत तमीज ना है, जैसे घर में कही जाता वैसे कही जाए। वही करहिया में पानी डार दियो, वही दक्षिणैया गिलास में लिहे बा, और वही मुसीनी दियो। तो का करे भूजे, का करे उसीने कच्चे न पूज लिए। ये तो बात सही है, हमरे नैहरे ओहरे पर कच्चे पूजी जात है, ऐसे सेनुरस्टीक उठत है। अरे चौर मुसुकन भौजी, तोहरे नैहरे कच्चे पूजी जात है, हमरे नैहरे उसीन जात है, जानी? हाँ, उसीन के पूजा हुआ था, उसीन के पूजा करो। नहीं तो जतो बाबू अम्मा टोए टाली तो बहुत बोली। करहिया खाली भा रे कोई? आ कुछ ना खाली बा बड़की माई, अभी हमार चासनी खौला था, थोड़े का नरम नरम बाने खा, थोड़े बचा हुआ एक घान बाने उठता, चासनिया होई जाए दियो। अच्छा देखो बाती बाती में तोहरे माई का हाल चाल नहीं पूछ पाए, मने ठीक है बेचारो? हाँ ठीक ही, कुछ 9-10 का फर्क है। अब वही लोर लोर पिराल करत है सिनवा, लेकिन यह कि कुछ आराम है। वहरिया 4-5 दिन तो लगातार बहुत पिरान है, कहाँ है। चलो दादा, अपने लड़कन बच्चन के भाग से नीक होई जा। चलो अच्छा, कोइली मोइली मायू का तबीयत सही है, सुन लिया अगर जानो जो शांत होई गए। अब ही बात पर कुछ गाना गौना ही होई जाए, तो कोइली खुशी मना के गौते ना, अब तोरे अम्मा तबीयत सही है, आज कुछ गाय बजाय ना आई गए, वैसे सादे बड़ा बानी बोनी उठा कुल। अरे तो नंदियो तू ही कढ़ाई देती हो। झट से गाय लियो अजोरी माई, अब वो देखो अजोर हुआ था तनिक तनिक। सौकेरे अजोरी माई निकली है तो पूजा के सबसे पहले हमरा ही लोग खावा जाएगा हम। हमार तो मन का तक कब पानी पी ली। अरे दादा, अजोरी माई को वही दियो, सौकेरे हुई है। क्या बड़की माई सकठिया दिन तब की परसलिया हमरे बेटउआ भय रहा। या सो तो ओकर बर्थडे हुआ हुआ है। केक मंगाएंगे ना सेक, हाँ। अरे दादा, तारे लड़के के बर्थडे तो ऐसने दिने परत है कि घर में पकवाने पकवान बनावो रही है। कहरत पहरत का है? हाँ, मने वो इतना भागदार है कि असमन जानो ओकरे बर्थडे के दिने घर भर भूखा है। हे हाँ, आज हमार लाला जानो 1 साल का होइगा। मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, ससुर बिना लागई, सासू बिना लागई, सजन बिना मनवा ना लागई राजा। आ जाता दिल्ली से ती। अरे दादा, कैसो कैसो तो गा है, कमाई देती, इतना ना मोहाती। अरे जेठ बिना लागई, जेठानी बिना लागई, हे देवरा बिना मनवा ना लागई राजा। हमरे मुइलू क दुल्हा कमाए चला गा है, देवरो नाहीं बेचारू। कोयली दीदी, हमरे दुल्हा खम्मा ना हंसो, अब ना, अब हम रोवे लागब। निहायत नमूना पैदा करे रहे तोहरे लोग क माई दादा, भले कहो एक्के घर में आई गए हो, कम से कम दादा मन मनसाइन तो हुआ था हमरे लोग के। हाँ, ना हंसा चाहो तो हंसे मिले। हे सावत बिना लागई, पड़ोसिन बिना लागई, यार बिना मनवा ना लागई राजा। मोबाइल बिना, ए बड़की माई, काहे काहे के गाना गान तो सही बा, बहुत मस्त हुआ था। अरे दादा, लड़का के बर्थडे है, लड़का के बारात ही, अपने भूखल पियासल वह कुल पर ध्यान देती हूँ, चलती हूँ चनरमा उए वाला है, उनका ध्यान देती हूँ, तब भतारे खसाती हूँ। या बड़की माई, एक तो निराजल भूखी है और दूसरे मीठा मीठा खाक पनियो पिए के रही। जिभिया करई चटापट पकौड़ी बिना। हे जिभिया करई चटापट पकौड़ी बिना। हमरो। बुढ़िया का बेची दिहो, बुढ़वा का बेची दिहो, दतुला बुआ का गिरवी धई कै ले आयो सैया। जिभिया करई चुटुर पुट्टा जलेबी बिना। अब देख लो भौजी लोग, देखत ही हमें गिरवी धरावत ही। हमरे महतारी बाप के बेचवाई के, लेकिन खइहें जरूर पकौड़ी। सही कोयली गाना में बड़ा दम रहत है दादा, हंसत हंसत मरी जा। चलो अब होई गए। अरे तो एक टोकवा और गाय देवे दे, चला अब होई गए। करजा काढ़ी लिहा मयूर दादा से, करजा काढ़ी लिहा मयूर दादा से। सौती का बेची के ले अइहा पकौड़ी राजा। हे जिभिया करई चटापट पकौड़ी बिना। मन कहा था कि भिन्न ही नहाए धोए का, और दाल, चाउर, रोटी, तरकारी, अचार, खटाई, चिटुर पुटुर, सलाद वलाद कुल खाई। खानवा में जियरा लाग है, पूजवा करे में नाई बतना। या बड़की माई, होई गा चासनी तैयार। दखिनहिया गिलसवा धई के रामधनवा दे वहीं डारे। चला, अब हमरे लोग का कुल काम धाम ओराई गा है, जाई देख लिए, जोरी माई उई गए हुए। तो चली दादा पूजा पाठ के तैयारी करी, अभी नहीं उठी के पारन करब, भर पेट खा, भुखिया हमरे लाग है। हमार जतना बहिन लोग बरत रखे हुई हैं अपने पूत कती, उनके लोग का लड़के वाले सब है, हमरे वीडियो देखा वाले जतना है, सबका अच्छे रहा, सुखी रहा, संपन्न रहा, सबका आँख का रोशनी ऐसा बनी रहा, वीडियो देखा करें। एक बार बोलो संकटा चतुर्दशी की जय।